अरे हमई मारी डारती बा हाई महंगाई, ए भइया हो हम केतना कमाई। अरे करत कमाई हम गयन बुढ़ाई, ए भइया हो हम केतना कमाई, ए भइया हो हम केतना कमाई। अरे भइया, यही साइत पैसा के एतनी किल्लती होइ गए बा कि का बताई। घरे में भाई राशन पानी सब खतम होइ गया बा, नून तेल पिसान कुछु नाय बचा। रुपया भाई एक्का हइये नाय ना जेब में, कहाँ से लइके आई राशन पानी? कई जगह उधारो मांगे गएन भाई, कौनो सारे उधारो नाय देत हैं। सारे कहत हैं पहिले पिछला वाला लौटावा, ओकरे बाद हम दियब। अब कहाँ से लौटाई भइया, तोहरे सब बतावा। ए साइत न कौनो काम बा न धंधा बा भाई, का बताई। बनवारी बेटवा, चिंता न करा हो। अरे, जब तक तहार छेदी काका जिंदा हैं, तुहका कौनो तकलीफ ना होए बच्चा। अरे, ई बीन ऊन लइके तोहन कहाँ बहरियान हा? मदारी वदारी देखावे जाता है का? कहो बुढ़ऊ, ई नवा धंधा शुरू कर दिया का? अरे बनवारी बेटवा, मदारी नाय देखावे जात है हमरे सब। मदारी सदारी राजू देखाए केतना पैसा मिलत है। अरे तब सारे का ई बीन ऊन लइके टहरत हा दुइनो जनी? छेदी काका के बाबू बताए गए रहे इनसे कि वही जंगलवा में एक ठी नाग रहत है, बहुत पुरैठ, बहुत साल से रहत है, और ओकरे नाग मड़ी बा। हाँ, तो वही नाग मड़ियवा हेरे के ताईं हमरे सब निखरा है। हाँ बनवारी बेटवा, तो उहै आज अपने दादा वाली बीन निखारेन। चलत है वही जंगले में बजाउब, नाग निखरे त सारे का कहीं नाग मड़ी निखार लियब। अरे फुरै हो छेदी काका, सही कहत हा, जंगलवा में नाग बा इच्छाधारी? अरे और का बेटवा, हमरे दादा परदादा खुद अपने आँखी से देखे रहे नगवा का। एक दिन हमरे दादा जात रहे वही जंगलवा में लकड़ी तूरे, तो वही देखे रहे कि नगवा नाग मड़ियवा निखार के बैठा रहा। लेकिन हमरे दादा के देखते सार नगवा भाग गवा नाग मड़ियवा लइके। और वह टाइम पर उनके लगे बीनो ऊनो नाय रही कि बजावें, रुक जाए नगवा ना तई लागे। तो है नाग मड़ियवा हेरे के ताईं हमरे दादा तीन चार ठी बीन बनवाए रहे, लेकिन नाग मड़ी हेर नाय पाए, ओसे पहिले टाइम टाइम फिस होई गए हमरे दादा। लेकिन हमरा ना छेदी बा छेदी, नाग मड़ियवा तो हमहिन हेरब। ए छेदी काका, नाग वाग मड़ी हेरब मामूली बात नाय ना, बहुत खतरा वाला काम बा। सांप वाप बहुत जहरीला होत है यार छेदी काका, उनके काटे पानी ना मांगत मनई। आ यार बनवारी, तू फालतू वाली बात ही ना करा। हम तो कहन कि यही साइत तोहरे कंगाली छाई बा, लावा तुहुक बलाए ले, ले चली, मड़िया मिल जाए तो हिस्सा तुहुक मिल जाए वही मा का, तोहरा जिंदगी बनी जाए। लेकिन सारे तू उल्टा ही बोलत हा। अरे चला बनवारी भइया, जिंदगिया बनावे के होए तौ। अरे जनबई करत भइया, नाग मड़ी केतनी कमाल के चीज बा। मिल जाए तो जौने चीज में सुआई दिया जाए ना, सोना होई जाए, सोना। अरे बनवारी बेटवा, चले के होए तुहका चला, नाहीं जाए भाई हमरे सब, यहीं रहा तू। अरे छेदी काका, काहे ना चलब हम, काहे ना चलब? चला चला, हमहू चलत हई। लावा तनी एक ठी बिनिया हमहू के दिया ना, हमहू बजाई। हाँ, चला वही सुखो घरे रखे है एक बीन, चला वहीं दे देई तुहका। हाँ, हाँ, चला छेदी काका, चला हो। अरे भइया, अब चलत हई निखरब नाग मड़ी हेरे। नाग मड़ी मिल जाए भाई, तो जान लिया जिंदगी बनी जाए, जिंदगी। सब गरीबी दूर होइ जाए भाई। चला हो बनवारी भइया, देर ना करा। हाँ, चल बे सुखवा, चल। मैं तो बीन बजाऊंगा, मैं तो नाग निखारूंगा। अरे नाग राजा, बिल से बहिरे तू आजा। अरे छेदी काका, काहे नगवा नाय निखरत बा हो? अरे बजाए रहा बेटा, बजाए रहा, अब्बे नगवा निखरे मात के। का निखरे सारे, 4 घंटा से है बीन बजुआवत हा। इच्छाधारी नाग का छोड़ा ससुर, अबहीं तक डोड़हा सांपो नाय निखरा को। ए बजाए रहा बनवारी भइया, बजाए रहा बिनिया। अब्बे जरूर निखरे इच्छाधारी नगवा, मड़ी दई के जाए अपने सबका। हाँ बनवारी बेटा, बढ़िया धुन लगाए के बजाए रहा बीन, बजाए रहा, ढील ना पड़ा एकदम। अपने सबके मेहनत आज जरूर सफल होए, मड़ी जरूर मिले अपने सबका। मड़ी ना सारे, अब्बे घंटा मिल जाए। उठे हमहू इन्हन के कहेन चलाएन सारेन के। अरे बनवारी बेटा, बजावा बिनिया, बजावा। छेदी काका, दू दू नागिन निखर गइन हो, तीनों इच्छाधारी नागिन लागत हैं। अरे बजाए रहा बनवारी बेटा, बजाए रहा बिनिया। अपने नगिनिया एकदम बढ़िया से माति जाए, तब्बे मड़ियो निखरिहैं इन्हन। बजाए रहा, बजाए रहा बिनिया। अरे छेदी काका, ई मोटकी वाली नगिनिया जैसे हमार मेहररुआ लागत बा हो। ए बनवारी बेटवा, इच्छाधारी नागिन चाहे जवन रूप धइ सकाथिन, अपने सबका पलझावे के ताईं तोहरे मेहरारू के रूप धइ के आए बा नगिनिया। बस बीन बजाओ, बंद ना कराए बनवारी बेटवा, बजाए रहा, बजाए रहा। मई लागत बा ई जवन मोटकी नगिनिया बा, इहे लेहे बा मड़ियावा। और ई मोटकी नगिनिया के मड़ियावा बहुत बड़ी हुई। आज तो मड़ी लेन के रहा एक बा। बजाए रहा बेटा, बजाए रहा बिनिया। अरे जीजा, ई बीन बजावत हा कि हारमोनिया तोहरे सब? बढ़िया से बजावा तब तो नाचे मजा आए। अरे तू हमार सढ़वाइन हुआ हो। या देखा ये न कई, अपने सढ़वाइन का ना चीन्हत है तो मेहरारू तो भलाइन का होई है। अरे चुलबुला के माई तय हो। अरे बिनिया बजाए रहा बनवारी बेटा, बजाए रहा। यहाँ नागिन होए नागिन, इच्छाधारी नागिन। आ सारे बुढ़ाऊ, नागिन हुए नागिन, हमरे मेहरारुआ का सढ़वाइन का नागिन बनावत है बुढ़ाऊ सराऊ। अरे मटकी तहिया का करे ताई चली आए, हमरे सब हियाँ नाग मारी हेरे आए रहन, हन कहाँ से आँखियाँ फाट परिया। अरे जीजा, तोहरे सब बिनिया बजावत रहे तो हमरे सब सुनेन, हम कहेन कहाँ इतना बढ़िया बीन बाजत बा, तो हमरे सबके नागिन डांस करे के मन करे लाग, तो जीजी कहेन चला वही जंगलवा करिए देखा जाए कि डीजे उजे लाग होए कि जान। आ चुलबुला के बप्पा, तो वही बिनिया का वजिया सुना सुना तो हमरे सब ये चली आए डांस करे। जा तोरी मेहरारू, हम तो कही नगिनिया परगट होई गए। या भौजी, पूरा प्लान खराब कइ दिहो हमरे सबके।